बड़ा जोर भूख लाग बा हमें। जानत रहो काल भूखबे, चाप के खा लिए चाहत रहने रात आई। अरे हमें थोड़ो पता रहा, भैया तो निबहरू आई रतिये झगड़ा कर लेंगे, लगेन हमें रतिये के मारे। तो मारे न खाई लेवे चाहत रहने चोरी से ने। अब चोरी से कहाँ खाई ली, घर में ताला मारी चला गए राती के पता न कहाँ। का भौजी, देखा मेहरी अच्छा बात है? हाँ अच्छा बा एकदम। ओहो भौजी, भैया के तो यस नमो ना, केकर नमो तू छपवाए हुए? तो छापे मतलब बा, छापे न, भैया के नाम ना हो, चाहे जेकर नाम हो, तो छापे मतलब बा ने। भैया कहाँ तो हमें मनबे करथिन बहुत। हाँ ना, तब चबुकना का इंटरनेट से डाउनलोड होइ गया, आई गया। ना इंटरनेट से डाउनलोड हो ना आए बा, 6 महीना साल भर जाके देवी देवता पूजा करे हम। अरे बाप रे। और का? भैया तार पी पी जाके खेते में सोवा रहे, पता न कहाँ कहाँ रहे। रोज सुबेरे जाए जाए हम मंदिर में पूजा करते रहे, तब जाके आज चुभकना पैदा हुआ है। और तू भैया के नाम दे, तू भैया का देहेन हमें? कुछ ना देहेन भैया हमें। आज तक कबो हनीमून पे लियाऊ ना गए को देहेन। चबोकन के माई, चबोकन के माई। अरे, कब है? अरे, नैहरे के तैयारी होता का? नाही, नैहरे के तैयारी ना होता। अच्छा, आज करवा चौथ हो ना? हाँ, हमार भौजी आज भूखी बा भैया के। ई तो हम भूल गए हो। और बतावा, ठीक ठाक बाटू? और सब ठीक बा दीदी, तू अपने ओरी बतावा, का हाल बा? हमारा ओरी सब ठीक है, हैं? आज आए, हरिया आए ना, हमके तनी चली घूमे आई। बढ़िया करू दीदी, चली आओ, हमहू देखत रहे कई दिन, दीदी दिखात ना बाइन, पता न कतौ चली गइन का लगे। हाँ, तब हम चलिए, बैठी बैठी रहे घरवा, हम कहे कि चली घूमे आई तनी से। मेहंदी छपाई के हम जाते हैं। कहाँ जात हो? हाँ। तो बड़ा बढ़िया मेहंदी छापे हैं। ओ, नहीं छापी नहीं, जात है। हाँ, रतिया छपवा लियो तो दिने में, रतिया में खाली ना रहो का? रतिया भर, रतिया भर देखो ना। कैसन हल्ला होत रहा तोरे घरवा में, सुने हम। अरे वो निबहुरा जब पी के आए रहा काल ने, ऐसे हल्ला होत रहा। अच्छा, पी के आए रहे? लगा पहले हमें ही मारे। ये आदत ना अच्छा लगत उनका। तोरा फलनवा भूखी है, ढिकनवा भूखी है, तई काहे ना भूखी रहत है, वही भी रतिया के मारे रहा, वो अपना खाए पी के चल दे बाटे, हम कालिस खाए ना बाटी। अच्छा, जबरी भुखवावत है? हाँ, जबरी भुखवाए। ये मारा आज सुबह से भूखी है ये। अच्छा। तो खाए हो ना रहे रतिया के? रतिया को ना खाए रहे, अब सुबह से भूखी भाई अब तो। अरे बहनी, उनकर का ले हो, तू खाए ले हो, तू जानत रहो कि भूखे के हव हम। ताला वाला मारी चला, कैसे खाए ली बताओ? ताला तोड़ दियो हो तू। ताला तोड़ दे, तू का ले लिया 500 रुपया नहीं तब अब दिन भर वैसे रहबू। अब का करी तब, कुछ करे के पड़ी तब। खाए ओए ले हो तू, आखिर दिन भर रहबू, कब ले रहबू? अब ओहरिया से हम देखे आवत रहे रस्तवा में ने, हाँ। तो साइकिलिया लेके पता नहीं कहाँ ओहरिया भगा जात रहनु। ओहरिया? अरे तोहरे चबुकन के पापा। चबुकन पापा के जात रहे? ओहरे सड़किया कोरिया भगा जात रहे, हमहू गए रहे बाजार करे, जहाँ वहीं का। अरे दीदी, अपने घर और से जाबू ने, अगर देखा तुरंत ही भेज दू, काहे सूर्य भगवान निकल गए हैं, झरना सरना जौन मिले, हम देख के पानी पी लेब, काहे कि सूरज भगवान के देखबू? हाँ, काहे सामान बेचे वाली जौन बाइन, औते ना है एको मेहरारू। अरे चांद निकरी रतिया में ना। अरे चांद छोड़। सब चांद देख ले तो सूरज भगवान के देख के पानी पीबू? हमरे भूख बर्दाश्त ना होता, का करी तब बतावा तू ही। चल अच्छा, हम देखाइए तो हम भेज देबे, जब तोहसे ना रह जात हो। काहे कि हमें बहुत जुड़वाए, घाम में खड़ा कर जुड़वाए दूंगे झरना में। अरे बहनी, घामो में जुड़वाइबू? अब का करी तब बतावा। चल अच्छा, खब तो जात रही तो हम कह देब कि जाओ, चबुकना के मम्मी जोहत हो तो। ठीक हो। हाँ। देखा तो पीयू के सोवा न होए। अरे पिए रे रहबे करे। पीयू के घूमत है ना? हाँ, पिए रहे। आज उनका डबल पूजा होई। डबल पूजा होई? हाँ। कैसन डबल पूजा? अरे जी, तू ना समझबू, नहीं तुरंत समझ जाइही। अच्छा, चल अच्छा, देखात हन तो हम चलिए, अच्छा ना तो घरवा के ना बने। का हो बहिनी, ले ले जा करवा चौथ के सामान। का बहिनी, जा ओरिया दुल्हनिया भूखी बाटे, अगोरता। चल अच्छा। बहिनी, करवा चौथ के सामान ले जाबू बहिनी लोगन। अरे, वो हाँ, बिसाती नाम लेके बिसाती वाली हाजिर होइ गई। ए, एहरे आवा, एहरे आवा बेटा। आवा, आवा, एहरे आवा, एहरे आवा। सामान लेइहैं। भूखी है ने। अच्छा, तू ले ला, हम चलत है। चबोकन के पापा मिली ना, तो हम कह देब कि जा बुलाए से। चला, ठीक है। हाँ, चल। आओ, बैठो, बैठो, सामान खाइए। हला, हाई उतार दे। बहुत वजन में का का ले बाबू? अरे, कुल ले आई सिंगार के सामान। का सामान लिया बहन? अरे, यही कुल लिया है दीदी। और देखा। वो जौन गोल के रात देखे वाला, कई किस्म बाटे लिया, तीन किस्म के हउवे। दिखावा, दिखावा। ई देखा, जेकर आदमी ज्यादा मानत है, नी निचके से देखे वाला हउवे। अच्छा, और? और जेकर थोड़ थाड़ मानत है, तभी देखे वाला हउवे। और? फिर जेकर एकदम नाहीं मानते हैं, फिर ई दूरिये से काम चलावे वाला हउवे। अरे बहनी, तू हमें यही दे दे, काहे हमार आदमी मरगौना तनिको मनबे ना करत, हम हमेशा दारू पी के टहरत रहत है, खेतो खेते माए लोटा होए। चल अच्छा। आए पहले। चूड़ी उड़ी लेबू? नहीं, चूड़ी उड़ी ना ले, एक करवा दे बस। हला, करवा। ठीक। बैग? कितना भाव बहिनी? अरे बहिनी, और कुछ लेला, काटा लेला, लिपस्टिक लेला, चूड़ी लेला, लाल लाल लिया है ई। नाहीं बहिनी, जौन पैसा रहा कुल खतम होइ गा, कहाँ से लेई बतावा तू? अरे लेला, काल दे देऊ। अरे जौन मरगौना मिला बाटे ने, जितना पैसा रहा कुल दारू पीना है, पता ना कुल और कुछ सामान लिया आवत है, पता नहीं न लिया है। इतना पियक्कड़ बाटे आदमिया। पता ना संझा बिना साग सब्जी लिया है कि ना लिया है, सूखा ही रहे परे, आ जाओ फिर। चल अच्छा, जा अपन लेके, हम आउ जाई अपन लेके। उठाई दी तू, तू चली जा। जा देखा, अगवान दो चार दिन और भूखियन देंगे। ठीक। अब्बे जो है, पता न कहाँ रहि गवा मरगौना, वहीं तक आए ना आए। टाइम मजे खोई गवा। अरे, आइ गइल लगता। चमेलिया, ए चमेलिया, कहाँ बाहर है? अरे, कौन गऊ? तू मरगऊ है, तू फिर पी के आई है, तो समझाए रे, पिए मत ले। काहे ना पी? पिए में तो जियब कैसे, बोल? न बाप बड़ा न भैया, सबसे बड़ा दरुइया। बोले बोल। चपकना, ए चपकना, आ जल्दी आ, पकड़, पकड़, जल्दी, जल्दी पकड़, तार जल्दी आ। दरुइया पियाई दे रे। चला जल्दी, जल्दी चला, पूजा करिए जल्दी। कहाँ चलबे रे? खेते चला तुरंत। चल। चपकना। जल्दी आ। पापा, चला, जल्दी। अरे, कहाँ रहो? निकल गया। हाँ? चाँद निकल गया। चाँद निकल गया? हाँ, चला जल्दी। चला। चला। चला जल्दी। अरे, हमें कहाँ लिया जात है इतना ऊपर रे? चला तार भाई, आज ई पूजा हो, एक पूजा और होए बहन, तो सुबेरे। हाँ? इधर, इधर, इधर। हाँ, हाँ, यहीं खड़ा रहे। चुप ना, तो कुल सामान लिया जौन खरीदे रहे। ले पीबे? नहीं, तू ही पिए। पिए ना, फाई फोर देवी, कुल ना चले। अरे, ओकर माथे पे फेंक रे। हमरे सामने ड्रामा ना चले। जान हो। पकड़ चपकना, मारता ही दू झाड़ू। सामान लिया। नीचे रख। ये नीचे रख। हमार पूजा हुए का? यार ताका। चला, अब पूजा होइगा, पानी पियाओ। ले। अरे पानी पियाओ, ये तो दरुइया का पियाओ पानी हम। चाहे। लो पानी, लो पानी। इधर से ये फेंकाओ।